कवने अलंगिया छपरवा चुवत है रे दखिनहिया? अरे वही ओरिया थोड़े खुला है, वही है पैरवा झिनझिनाए देख है। अब्बे झिनझिनाए दिया जाए दोनों जनी लपटियाई के। अरे हे दखिनहिया, अरे तोर जेठान यही ओरिया आवत ही रे। हे हाँ, अइसन करो ना ललका जिज्जी कि आज लुकाई के और इनका करतूत देखो। ये हरिया का करे आवत ही दादा? मने पठाए ही हमरे लोग का बूढ़ा कि जाओ जहाँ तनिक भर छपरवा खुली गा वहीं छिनछिनाए आओ पैरा। तो यह का करे हरिया आवत ही? या ललका जिज्जी, एक काम करो, चुपाई मारे और देखो का करे हर आवत ही। अरे चुप रहो, आई गई, आई गई लगे तक। हाँ, यह बढ़िया जगह है, यहाँ क्यों ना आई है? लाओ यहीं से अपने अम्मा लगे दुई झोंक बतुआई ली हालिस। अरे ललका जिज्जी, अरे अपने नैहरे फोन लगावे जाती हो माई लगे। सुनो चलो का अपने माई से बतुआती। Hello, hello, hello. अब यह आदत अम्मा का नाई निक लागत, कानी कहाँ घुसरी ही, कैसो दाव निकाल के तो आयन है। अरे ललका जिज्जी, कौनो वैसने बात हुए? हाँ, यही नाते कहा थी दाव निकाल के आयन है। बात तो, अब तो सुने पता लागी। हाँ तो सुनो चुपाई मार के। Hello, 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 hello. ये मोरे मैया जैसे डीजवा वाले बोला ना हो, वह मेरे हेलो, हेलो, हेलो करत ही। तनी तू कम तान तुरो, बैठी नकल उतारत हियो। वह चाहत हो कि ये पे देख लिया और सुन लिया कि क्या हुआ है। ये हाँ, भुलाए गए रहन ललका जिज्जी। मन तो यह कहा था मोबाइल पटक दी फूट जाए। एक तो मूड खराब है कि नए साल के दिने मरद हमार दिल्ली मा कमात है, फोन नहीं लगा के हाल चाल तनी भर हमार लई लिहिन। और दूसरे हमरे महतारी कान कोने बिल मा घुसर गई कि वह फोन ना उठावत ही। लाओ फिर से ट्राई मारी। Hello, hello, hello. हाँ बच्चा, चौर मुसुकान। अरे हमार अम्मा तोर बोलिया सुन के जरा प्रसन्न होई गए। हाँ अम्मा, चौर मुसुकान। अम्मा नमस्ते। उठाई तब मायन का। हाँ, हम सिल्लम भाई। सुखी रहो बच्चा। और हमार सुग्गा? और ठीक है रे अम्मा, तनिक जरूरी बात तोसे करे कती घुसुकिया है। जनते है देवरान जेठानी मा परी बाटी, तनिक चानस निकाले के परत है माई वाई से बात करे का पर्सनल। इता है यह पुतवा, परिवार मा रहो तो महतारी से बतुआए करती दाव हेरे को परत है पुतऊ। कवना बतिया हुआ हमार बच्चा? अम्मा बतिया यह हुआ कि खिचड़िया कहिया भेजवावत है ता? ए हमार बच्चा, अब की तो खिचड़िया लइ जाए वाला केहू नाई है बच्चा। तोहरे बप्पा कई तर तबियत खराब होइ गए है नना बिचवा। और तो के जनते हू तहार भवे कुल बम्बई मा है। अरे अम्मा, छोटका भइवा तो घरा रहत है, भीमड़वा से कहना दे तू चला आवे। ए हमार बच्चा, भीमड़वा का मेहररुआ चली गए नैहरिया। तो कहत है अम्मा, जब वो नैहरे चली गई तो हम चला जाई बम्बइये कमाए आई, और जब वो नैहरे से ती आई हैं तो हम फिर आए जाब। तब बताओ अम्मा, अब हमार नाक कटी ऐसे ससुरिया मा। सब है हम्मा जानत है कि इनका नैहर दमदार है। और कमन जरूरी रहा तोका पतोहे का इतना लम्मा नैहरिया भेजे करिए। हो देख रे दखिनहिया, जबरदस्ती खिचड़ी मंगवावैली फोन कइके नैहरे से अपने माई वाई से। अरे हमार ललका जिज्जी, अरे हमसे बड़ा बड़ा मारैनी अपने नैहरे का है। आज थाह लाग। अच्छा सुन, सुन और सुन। वका भीमड़वा तो तुलहवा का मरे कर रहत तो का करे चला गए कमायो माए। हम तो वही का सोची के कहबे रहन कि अम्मा रे भीमड़वा से भेजवा दे खिचड़िया। बच्चा हमारे देखो, अगर तोहरे बप्पा का बोखरवा नीक होई गए, तब तो पठाई दिया बाए। तो अम्मा सुनु, सुनु, पहले हमार बात सुनु। एक बोरा चाउर, एक बोरा उरुद, और ढेर कुल हरदी वर्दी भेजवाई दिए। हरदिया तो घर ही हुआ थरिया अपने। अरे बच्चा, हरदिया तो खुआ दे हई, दुई बोरा लेने करा है। एक बोरा ना होई तोहरे यहाँ भेजवाई देबा बच्चा, लेकिन अब बोखरवा ठिकाए दियो अपने बप्पा का। किया ना बच्चा, तोहरे भाग से नीक हो जाता, तहार बप्पा तो लइका चला जाइए बच्चा खिचड़िया। तो बच्चा 8 किलो 10 किलो चाउर बहुत है खिचड़ी करती, और 2 किलो ले उरुद भेजवाई दीत, तू यका यका बोरा मांगती हो। अरे अम्मा, त टेंशन ना ले। सुनु रे अम्मा, अरे कहत खिचड़ी के साथे एक डब्बा घीवो भेजे के चाही रे, घीवो भेजवाई दिहे। बहिनी रे, घिया तो हजारन रुपया कहूँ मिल पाई 1 किलो ले। घर तो भैंसिया रहत रही अम्मा। बच्चा भैंसिया अबहीं सवनवा मा बच्चा देई। तब अम्मा ऐसन कर कहूँ से जुगाड़ लगाई के त 1 किलो ले घियो भेज दिहे। जाने घीवी खिचड़ी साथे बिटियन का दई जात है। कि जौने हमार नाव होए रे अम्मा, देख हमरे नैहरे से आवा करत है कुल चीज, तो बूढ़ा कुल पतोहन से ज्यादा हमरे मान जान राखैली, काहे ली ओकरे नैहरे से ढेर ढेर कुल चीज आवा करत है, दलिद्र बिटिया ना आई होए। और तोके जौन हमरे देवरनिया है सकल का दखिनहा, अरे जौन चीख चीख उनके नैहरे से उनका माई इचड़ी खिचड़ी भेजवावेली, और उहो 2 साल से तो अउते नाई बाय, उनहु कुल भाई बे दिल्ली बम्बई पकड़िया है, उनहु के केउ लेवैया नाई है कि लइ आवे कबो इचड़ी खिचड़ी। आहि रे दादा, अरे देखत हू हो ललका जिज्जी, कैसा हमरे नैहरे का बुराई अपने महतारी से करत ही दादा ये। अरे तोहरे ही नैहरे के बुराई किही, जान लो सबके किही। मने देखत हू अपने महतारी से कहत नाहीं कि हमार मान जान ज्यादा है, हमरे नैहरे ढेर ढेर आवत है अम्मा, तस मन जानो जिज्जी के बुराई भा हमरो। अच्छा सुनो ललका जिज्जी, और का कहत ही बाद में इनका खबर लिया। हेलो, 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 का भा अम्मा, कटि गे का रे? अरे बच्चा, कटा वटा नाई है, कुल सोचे लागेन जौन जौन तू मांगत हियो। अरे सोचत सोचत देखो बहुरहियो तोहरे हार्ट अटैक ना पकड़ लिहे, एतना ना सोचियो। हम धरे हई 5-6 हजार रुपया, बप्पा के जेबिया मा घुरियस के चुप्पे से ती दई दिया, बता निकार लिहे घरे जब जइहें। तब पहिले हम तक खिचड़िया भेजवाओ, जौन जौन कहे हई कुल, ठीक है? कौनो बेमा त कई के चाहे जैसे अम्मा भेजवाओ, बोरा भर भर भेजवाए, और यहाँ से तनी चिंती रहो। 6 हजार रुपया बप्पा के जेबी मा घुरियस देबे, तब वह निकार लिहे। हाय रे दादा, 6000 रुपया, 100 रुपया उधार मांगत रहन ललका जिज्जी कलिया, तोने हमें नाई दी। अरे दादा, ये काटे कपटे ऐसे धरे रहली, केहू नाई देती। अब बताओ, बाप खिचड़ी लइके आई और उल्टा ये जेबी मा उनके रुपया घुरियस दिहे रे मोरे मैया। हाँ दादा, बपो किसान मनई दलिद्दर। तो कहिया भेजी बहिनी तोहरे बप्पा का? कटि गा फोनवा का। हेलो, हेलो, हेलो। अम्मा, कटा नाई है, हमहू कुछ सोचे लाग रहन। बोल, काव कहत हे? काव तू सोचे लाग रहे हो बच्चा? सोचे का तो हम है, अबहीं एको रुपया ना हमरे लगे रहा, बाकी तो चली थे गाँव गढ़ी में केहू से उधार मांगी थे पुतहु अब्बे। अरे अम्मा, का करी, उ कानी का बोले फोन पे या, अगर करे आवत तो अब्बा कह दी तो बप्पा के मोबाइलिया पहिया, लेकिन अम्मा उ कुल हम जनबे नाई करी तो करे यही मारे यह कुल सोचे लागे नी कि आज दुई अक्षर पढ़े होई तो खुट्ट से यहीं से फोन पे कह दी तो बप्पा मा पैसा पहुँच जात। तो बहिनी तोहरे बप्पा मोबाइलिया खोल के रुपया में से निकाल लेता, जब तू फोन पे या कह देती हो। नाई रे अम्मा, मोबाइलिया काहे खोल के बप्पा निकाल लेता पैसवा? खतवा मा पहुँच जाता बप्पा के, खतवा मा रुपया पहुँच जात जब ऐसे फोन पे या करीत। तब तो चाहे जैसे गाँव मा उधार पाए जाते, कह देते हमरे खाता मा 6000 रुपया है बहिनी, डरियाइब तो तुहे दियब, जाने? अच्छा, अब अच्छा, अब समझ आना कि वहाँ से फोन पे या करते तो तोहरे बप्पा के खाता मा रुपया पहुँच जात। हाँ अम्मा, हाँ। तो कहिया भेजी बहिनी? तैसे वही हिसाब से इंतजाम करित। अम्मा हो, इंतजाम तू आजै कइ दियो, काहे से कि आज हमरे घर के जतना मर्दे मेहरारू हैं, बूढ़ा उढ़ा, सभे जाथी आलू सींचे, केराव सींचे, गोहूँ सींचे, कुल सींचे लायक होइ गा है। बरसा वरसा हइये नाई, कुल चटका जात है। तो आज सभे कुल सींचे पाते जात है, केहू घरे रही नाई। और बप्पा खिचड़ी लइके आइ जइहें, तो हम दाव निकाल के बप्पा का चाहियो पानी पियाई दिया भाई। काहे से कि इनके लोग के सामने बप्पा कुछ खइहें पीहें नाई, बिटिया के यहाँ नाई खाए पिए के चाही। तो हम दाव देखी त बप्पा का खवाई दिया भाई, पियाई वाई दिया पानी धानी, तब तक सींची सींची इनके लोग पहुँच जइहें घरे। देखिए दखिनहिया, ये दाव देखी के अपने बापे का चाह पानी कुल पियाए दिहे रे। बताओ, इनके पाँव पूजे हैं और इनके बाप का तो बिटिया के यहाँ खाए के नहीं चाही। आ जीजी कुल करत है कर बाप महतारी, देखत नहीं हो। अच्छा अम्मा, ठीक है, धरी थनरिया, नाई के कौनो वर से आ जाए परी। ठीक है बचवा, चाउर कुटैले बाटी, और का बोले, उर्दा घरा है, 2-3 किलो रहा बच्चा, और खरीदवाए ली थे तोहरे बप्पा से, और घिया गौवा में देखी आई थे, मिल जाए तो घियो दे देबे, और का बोले, हरदिया घर ही खा बच्चा, तो बन छोड़ दी थे, चला ना तोहरे बप्पा का करे खाए। और सुन, सुन, सुन अम्मा, एक डब्बा बप्पा से कह दिहे मिठाइयो ले ली है, जौन कुल मेरवा कर रहा था, मिकिस, मिकिस कई के डब्बा मा देता नहीं रकम रकम वाला, एक डब्बा कह दिहे मिठाइयो ले आई है, नहीं तो वैसे चला हमें तो हमार बेइज्जती होए। अरे हमार अम्मा जान लेई कि जेतना देवरान जेठान ही, सबसे ज्यादा बड़ाई बूढ़ा हमरे करे ली कुल मामला मा, कि उन्हीं के नैहरे से आवत है रकम रकम का चीज। और जेठनिए देवरनिए हमरे कुल जरी मरैली, हमार चीज देखी के नैहरे से जब आवत है। केहू का का पता है कि हम मुखिया कतना रुपया बप्पा के अपने दे दियल करी था। देखे दखिनहिया, अगर यह गुना हमरे लोग लगाई रे, तो हमरे लोग बूढ़ा उढ़ा के नजर मा उवल रही। और का दादा? अम्मा रे, अच्छा ठीक है, हम चली था, हम धरी था, तहूँ जा इंतजाम कर, नाई तो तोर इंतजाम में नहीं होए पाई, तोका तो गाँव भर में दौड़ के इंतजाम करे खाए। बस एक बात जाने रहे अम्मा कि आजै भेजे बढ़िया मौका है, घर भर जात है खेत सींचे, जनते है ते बतैले है हम। जोहली क उनके लोग खेत पात सींच के धरे अइहैं, तोहली क बप्पा क खवाए पिया के डंड राखब। और खाली सामान उनके लोग देखिहैं आँखी से कि हाँ, देखो केतना आया है। ठीक है हमारा बच्चा, हम कुल समझ गए न, तहार हमारा पुतऊ तू धरो, हम जाई इंतजमवा करी हमारा लाला। अच्छा ठीक है अम्मा जा। अच्छा अम्मा नमस्ते, भुलाए ना कुल। जियो बच्चा, सुखी रहो, नाई भुलाबा बच्चा, काटो। काटित है, काटित है। हाँ, गठाए लइ गएन। अब हमार बप्पा उतने दूर से अइहैं, तो चहियो पानी कुल्ला पी लीहैं, गटई सुखाए जाई वैसे बेचारुक। एक खाँची परिवार हैं, अब बप्पा हमरे कुछ खाए पी लिहे जो आवे हमरे इहाँ, तो जुरती न सबसे ताना सुने क मिली ससुरिया मा कि बिटिया किहाँ क उनका बाप खाए लिहेन है, ऐसे मटकिहैं सब जनी। अब चुप्पे से अपने बप्पा खवाए पियाए दिया, तब तक सब पहुँचिहैं खेते से। जाई बहिनी लोग, निश्चिंत होइ गएन दादा। अब्बे आई दुनिया भर खिचड़ी का सामान हमरे नैहरे से। जरि मरिहैं देख के दखिनहा तो सबसे पहिले। जाई बाबू, अब्बे हमार बप्पा अइहैं। देखियो ललका जिज्जी। हाँ दादा, देखबो किहन, सुनबो किहन। अब ऐसे चलो बाऊ जुगाड़ हमरो लोग लगाओ। और का, अबहिन तक बूढ़ा नाय जानत रही, और हमरे लोग का तर करे रहत रही कुल मा करे। या ललका जिज्जी, अब कुल जानी सुनी लिया गा है। और हमरे लोग से जेठानी हमार बड़ी भगतिन बनाई ली कि हमरे बप्पा बिटिया किहाँ के नाई कुछ खाते पीते। अब आज इनका बाप खाए और खाते के पकड़ो। सुने लहला गा है कुल। ए हाँ रे, सही कहे तैं दखिनहिया। अरे दखिनहिया, एक बाजी ऐसा हमरे बप्पा नैहरे से आए, और हमार नैहरवा दूर नाई है रे। अब बप्पा हमरे पियासा लाए, हम कहन बप्पा पानी पी लियो। अब बप्पा बेचारू हमरे ई एतना पियासा रहे दखिनहिया कि पनिया पी लिहिन। तौन ये गई बूढ़ा से आग लगाई, कहा थी बताओ हमरे बप्पा तो चाहे जौन होइ जाए, बिटिया किहाँ क पानी नाई पीते चाहे मरि जाए। तो बूढ़ा कहा थी, अरे ऊँट कानी काव कहीं कुल सरवन कह दयु दूसर। हमरे बप्पा क बूढ़ा ताना मारे रही रे दखिनहिया, हम अपने काने सुन लिहे रहन। यही मारा तो जिज्जी आज रंगे हाथ पकड़ा जाई। यहाँ चानस है। आओ चलो हाली हाली का कुल कइ लो, खेतवा सिंचवाए आवा जाए। बस वहाँ से दन्न से भागा जाई जैसे इनका बाप का आवे क टाइम होई। अब तो कुल बतिया सुनी लिया लगा है। हाँ चल, कइ लिया जा हाली। बप्पा नमस्ते। हेलो बप्पा, हाली हाली पनिया पी लियो, नाई तो अब्बे आए परिहैं घर क मनइये। जियो सुखी रहो बच्चा। अरे का बोरवा वरवा ई सब खुला परा है, कुकुर उकुर ना नोची के अब जर जुठार दिया का वस्तारे करवाई दियो। नहीं बप्पा, वस्तारे उस्तारे कुछु नाई होई, यही सामने रहाई दियो, हम रखावा करब, घर मा नाई धरब कि जोने सभे जनी देखइन त कि केतना कुल आहे इनके नैहरवा से। तू बप्पा जल्दी से पानी पी लियो तो हम जाई चाह धरी। खाए पिया डंडा रहो बप्पा, और यही खटिया बैठे बैठे कुल देखा करो, तब तक हम जाई झट से ती चाह बनाए लाई, दाना छौंक दी, खाए पी लियो। हाँ, खाए पी का डंडा रहो। अब चले लगबो तो 6000 रुपया दइ देबो तुहैं, अम्मा के दइ दिहो। ए बप्पा, आए बप्पा, गोड़ धरी था। सुखी रहो, सुखी रहो बच्चा। और हाल चाल ठीक है दखिनहा? हाँ बप्पा, हमरे लोग का हाल चाल ठीक है, अपन कहो। सब बढ़िया है बच्चा। हाय रे बपई, अब का होई? अब तो ना तो हम 6000 रुपये देवे पाइब अपने बप्पा का, ना पनिये धनिये पियावे पाइब। कैसे आई गई दादा इतने जल्दी सिंचाक? सींची भय हो दखिनहा खेतवा? नाही दादा, जनते हुआ 8 बजे रतिया तक सींच जाई तो नाई वराई अपने घर का खेत, महा महा बिगहा का खेत है। तब कैसे आई गई इतने जल्दी? अरे पैपिया फाटि गा है, तो ई भय कि जा थोरे कौर पैपिया धरा है डेहरिया कोनो उठाए लाओ, तो वह हम हुआ ललका जिज्जी आए रहे नहाना है। तो लइ लियो जाओ, नाहीं नुकसान होई वहाँ। हाँ, होशियारी नहीं कि मने लइका जाए और टरकाई दी। वाला बनाई आज चाहे जौन हो, हम हो बहान में मार के आई खेते से। हे बप्पा, खिचड़ी उचड़ी लइके आइ गए। बप्पा, गोड़ धरी था। कब आवा गए? जियो सुखी रहो बचवा, तुहूँ अब्बे तुरंते आयन है। हे, खूब ढेर ढेर कुल्ला हो। काहे, तोहरे लोग के किहाँ से खिचड़िया नाई आई? अरे दादा, हमरे तो जनते हो सब दिल्ली बम्बई पकड़े हैं, क्या लाए पाई। हमरे पचुआ हइयो है, तो कोर्ट कचहरी में बाझा है, ओकर तारीख है। अरे तो कहूँ रोजे तारीख है, आवे के नाई चाही लइका, कैसे जियो सबका मान जात है, तू हमार नैहर हुए। हमरे तो भाई भाई दिल्ली बम्बई से कोचे रहा था बप्पा का कि लइ जाओ, लइ जाओ जल्दी खिचड़िया तिवहरिया, कौनो तिवहारी भाई कोचे रहा था हमार भाई बप्पा का। उ तो हमरे लोग का कुल मालूम है, कहो ललका जीजी। कहाँ मालूम रहा, अब मालूम भाई, जब से सुना गए, वाह मने। तो ई पानी वानी लिहे ठाढ़ी हो, बप्पा तो पीबे नाई करिहे बिटिया किहाँ। अरे कब से कही था बप्पा से पी लियो, पी लियो, बप्पा कहा था कैसे पी ली बिटिया किहाँ बच्चा, हम किस्टान नाई होबे, पाव आव पूजे हई। तो होइसे लिहे ठाढ़ी होई का हाल चाल पूछत रहन। गजब नरक बा हमार बप्पा, पनियो ना पइहे, कुल फाट परी सब जनी। लागत है पैसा नाई दे पाइब, हमरे अम्मा तो सुनि के मरी होइ जाई कि दयो नाई पाए, उतना कुल भेजवा दिहन। तो डिलबरिया पैपिया लिहे जाओ, ददा गोरत होइहे सभे जने। किया, हम दुई दाइम गएन ढोक धई आयन। हे आय, हम सोचेन एक खेवा तू लइ जाबू, एक खेवा हम। दुई दाईं कहित नाहीं है गैन दई आयन। तुहैं हेरन तो नाहीं मिलियो। अरे हम यह बप्पा का देखि परन कि खिचड़ी उचड़ी लइके उतरे, त हम कहन, लाओ अब तनिक दुई झोंक बतुआ ली, सनाए ठिकात है। कि नाहीं जेठानी? अरे तो का भा, जैसे हमार बप्पा तैसे तोहरे लोग का, उहो ना कहा देवरान जेठानी बहिन बहिन। अब बताओ, बप्पा बेचारू पनियो धानी नाहीं पीहैं। अब तो बाऊ इनके लोग खेते नाहीं डोलिहैं। ओ हमरे बप्पा मरि जइहैं भूख पियास के। लाओ कौनो तिड़की मारा ची कैसो अपने बप्पा खवाई पियाई। हे दखिनहा, सुनो ई, जाइत ह हम ना, उनके यहाँ से हो, गोरुआहे के यहाँ से जाइत ह, एक लोटा पानी लिहे अइबे, और तनिक कौनो मर मीठा कह देब हमरे बप्पा यहाँ हैं। अब अपने घर के पनिया नाहीं पिए के चाही, लेकिन गाँव गढ़ी घर का तो पीन सकत हैं। हाँ, हाँ, गोरुआहे चौबे हुए, उनके यहाँ चाही, अपने खास पटीदार ना रहे बस। यही से तो कहित है। रहै दियो बच्चा, इतना कौनो जरूरी नाहीं है, जाड़ क महीना है, नाहीं गटई सुखात है बच्चा। अरे नाहीं बप्पा, ऐसे कैसे उतने दूर से मने आ हो? जात है हम आने, बप्पा हमरे भूखन मरि जइहैं। फाट परी दलिदरिनियो लोग। अरे बप्पा, अम्मा, अम्मा अच्छे हैं, और लड़किया बाले? सब बढ़िया है, करत खात हैं। मिठाइया तोप दियो बप्पा, खुला है। अरे ललका जीजी, मिठाइया देखो बाऊ केतना महंग। तो सुने नाहीं रही हो, जुगाड़ से आहत महंग नाहीं रही। तो बप्पा काहे खोले हो मिठाइया? चौर मुसुक्कनवा खोल के देखिस है, ढक्कनवा बंद न करे के भुलाइ गए। अच्छा, कौनो बात ना है बप्पा, हम बंद कइ दीत है। अरे ललका जीजी, यहो नाहीं कह दिया था कि एक एक पीस खाइ लो बच्चा। अरे कह दिया कि जने बार आई जाए और घर मनइया ना देखा पाओ कितना ला रहे कितना नाहीं। बप्पो बहुत होशियार है। हाँ। ए बच्चा, तोहरे लोग यहीं खड़े खड़े देखतू तनिक हम डोल डाल जाबे रहन। जाओ, जाओ बप्पा, डोल डाल होई लियो, उ कुल रोके वाला चीज नाहीं होय। खड़ी है, काहे नाहीं खड़ी रहब? जाओ बप्पा, होई आओ, ओकरे बाद हम पनिया लइका बावत ही तब पी पाई लियो। डोला नाहीं जाए चाहे जौन होय। हाँ, और का? जाओ बप्पा, जाओ। हाँ, हाँ, जात हई, देखा करो मने। आई जा, लाई जा, झट्ट से अपने घरे धई के आओ। हे अम्मा, अरे भौजी का बप्पा मिठाइयो बड़ा बढ़िया लाए रहे रे, खिचड़िया मिलान कुल मेरवा रहा। धरिया हई, धरिया हई, उहो धरिया बाटी। पहिले हमें में से लई जा, ढोए ढोए धई दे, तब अब उहो देत हई। तोर संतिया चोरवाए डरियाए धरिया हई। नीक करे रे अम्मा। और का, हमें पता है, मने भौजाई थोड़ो तोहर हिस्सा लगई है कोनो चीज में। अरे हो देखो, ई बताओ, ई हमरे नैहरे से खिचड़ी आवे, तिउहारी आवे, तो तू उठाए के बूढ़ा अपने बिटिया का दे दियो हो? अरे तो का भाई, एक एक बोरा भर के बाप तहार आला है, कितना ढेर हम भर लेबू तू? वैसा हम कैसो कैसो तिड़के मारच के नैहरे से खिचड़ी तिउहारी मंगवाएन है। ललका दखिनहा के नाते अब बप्पा हमार वैसे चला गए, ना पानी धानी पीन, ना रुपया देवे पान। जान परे दोनों जनी जैसे सुन लिहे ही ढुकारी लागी बप्पा क हमरे एक मिनट नाई छोड़ी बुजरो लोग। अबहीं तो हम्मा वैसे अपने महतारी लगे फोन करके समझाओ खैरी अम्मा दउआ नाई पारन लेकिन रुपया तोर दियब। ऐसन है ना बूढ़ा कि तुहें इचड़ी खिचड़ी उहारी तिउहारी देखो तो इंतजाम करके खरीद के अपने बिटिया के दे दिया करो। अब भाई, ई कौन बात है कि हमरे नैहरे से आवे तो तू उठाए के अपने कुल बिटिया के दे दियो? ई का होत है? आइ गयो, तोहरो दोनों जनी आइ गयो, ठीक है, कल आगे सुनो और अच्छी बात है। हमरे नैहरे से बाप हमार खिचड़ी का तिउहारी लइके आए। अब बताओ, वो हमें से ऐसन होइ जाए कि आधो आध हिस्सा नंदी का लाग जाए। अब ई बात तो हमरे समझ में नाई आवत है। अब कहबू कहत ही जीजी, बूढ़ा का आदत हमें तनिको नीक नाई लागत का जान लिहो। अब बताओ, मने हमरे जीते ही हाल है हो, और मर जाबे तो कौन हाल होई? मने हमरे बिटिया मन का इन्हन तो कुछ ददा ली है, दी है नाई। केकरा महतारी नाई भौजाई के हंस कुछ आवत तो हिस्सा लगाई देत बिटिया। तब तो डब्बवा का मिठाइया आधी आए उठा, आधे में पूरा घर पावे, आधा बिटिया अकेल। हाँ, सही कहू जीजी। अरे हम देखेन ओतना मिठाई हमरे बप्पा महंका लाए रहे, और देखी था अधवा उड़ी गा है, अधवा बचा है हमा। अब अबहीं दादा केहू पइबो नाई किहा है। आय अम्मा, इहारी तिउहारी खरीद के दे दिया करो, ई नाई कि पतोहन के यहाँ से आवे तो उठाए के नंदी के दे दियो। दिया तो तोहरे लोग के जीव का काल ही, ना होती तो नीक रहा दादा हमरे बिटिया टिटिया। आ जाओ भौजी लोग, ना हमसे धरत बनत है, ना लइजात बनत है, ना उठावत बनत है, गजब ही तोहरे लोग। तुमसे कुल धरत उठावत बनत है, बड़े दूर का चली भैया बहिनी लोग नंदियो हमार। जान परत है जात का हरदी अभी खाली मूड़े पे धरे है। तो बाऊ अगर हमरे लोग के यहाँ से कुछ आवत है, इउहारी तिउहारी, तो ओका घर भर मिलकर खाए सीखो खाली। ई नाई कि वही में से गठिया गठिया बिटियन का दे दो, तो बचत का हो घरम? सुनो, सुनो, अइया लोग, तोहरे लोग का आजू से हम एतना नाई डराई जाब। हम जोहली का जियत हई, तोहली का हिस्सा लगाइब अपने बिटिया का। का कहिए बु तोहरे लोग? देखत ही जीजी। सुन रिया दखिनही एक जेठनिया, सुन हमार बात। अरे खाई पीही वाला चीज देती है उठाई के, दई देवे दियो। कहूँ खेत बारी तो लिख नाई देती मन है। अब यही में संतोष करो बहिनी, और काव कही। करही के परी। काव कहते रे अम्मा, पटक दिए ही भौजइयन के मुड़वा पर, नाई हम चाही। काहे पटक देबू? कौनो डर परी बा उनके लोग का? जब उनके लोग का राजा पाट है आई तो नंदिन का चाहे कुछ दिहे चाहे ना, जाली के दिए तो आई। जा सान से, सान से लइका जा, कौनो डर नाई परी बा, जा धई के आओ। हमरिया जीता मालिक बनी ही। अरे अम्मा उठाई लो दादा, कुल दई दियो जौन दे पाओ, केउ नाई जीता मालिक बना है। लाई जाई था हम बोरिया ढकेली का। देखाओ, ऐसे केहू पतोहन का डराओ ना, जौन मन कहा अपने बिटियन का ले दियो। जाओ बूढ़ा, इतना तू जुगाड़ी है। नीक करा ना हमार भाई भौजाई ने कुछ भेजवौता। हमरे दादा नीक बा दिल्ली बम्बई, हाँ, ना कुछ आवे ना जाए। हम तो सोची था हमहू कैसे नहीं लोग गत करे के चाही। ना को हम अपने बाप महतारी नरक करे है त्योहारी मंगवा मंगवा। कौने इंतजाम से, कौने कठिनाई से महतारी बाप त्योहारी भेजवावत हम ही जानी था। हमरे भौकाल देखावे के चक्कर मा हमरे नैहरिया का महतारी बाप परेशान होत है बहिनी लोग। आ जाओ जीजी, हमरे छोटका भैवा गए बम्बई। बप्पा हमरे इतना बोखरान रहे, तब्बो कैसो बेचारू लइका आए हब। अगले साल से कह दे बप्पा तुहू ना लाओ, बेरामी के बहाना मार दियो। तब और का, झूठो तू परेशान करेलू नैहर के मनइन का। ऐसे देखो हमरे घत, हमहू ललकी दखिनहिया कुल मिली केतना नीक काम करी था। कबो कभार आ जात तो आ जात, नाई तो कोनो नियम नाई है हर घड़ी हरदम आवे। अरे हमारे जिज्जी, अब ऐसा दादा हमहू करब। अरे जब केहू रहे तो लइका आई जा, ना रहे एको साल तो चले जबरदस्ती करे नैहर के मनइन से। दादा हमरे लोग इमे नाई है। अरे हमारे जिज्जी, हमसे गलती होइ गई दादा, हम तो जबरदस्ती नैहरे फोन फान कइके महतारी बाप के जीव कांटा के मंगवाई था त्योहारी कि लइयाओ लइयाओ त्योहारिया भेजवाई दो, नाई ससुरे के मनई काव कहिए, बूढ़ा काव कहिए। अरे हमहू दखिनहिया तहार कुल सुनन दादा, कौन मेर का तू महतारी जीव कांटा का सामान मंगावेलू नैहरे से कि ससुरे मा नाव हुए। अरे दादा सुन लिहे रही, तब तो 6000 रुपए वो सुने होइहैं। और का, बात बात का बात आई ग तो कहे के परा। दादा तू जौन मेर अपने नैहरे से सामान मंगवावती हो कही कही, उ मेर तो हमरे लोग ना कह पाइबे। अरे बहिनी लोग सुनी उनी दादा तो माफी दियो, देखो कहू सौ ना कहे जायो। हैया कान पकड़ी था। अब हमहू नाई अपने भाई भौजाई महतारी बाप का नरक करब। हाँ, जौने साल रहिए भेजवाई दिहे, जौने साल नाई रहिए नाई भेजवाइहे। कहो जीजी। तब और का, बौरहियो बौरान ही नैहर के मनइन का परेशान करैलू। अरे हमारे जीजी, यही नाते देवरानी जेठानी का प्रेम से अखोई के रहे के चाही। केतना नीक नीक सीख मिलत है। अरे तो देखिए, एक होई के रही हैं, एक दूसरे का इंटी मरी जात ही, हमन से बढ़ी के, हमन से बढ़ी के। चलो जीजी, लेकिन हे जीजी, तोहरे लोग के ऊपर किरिया है, केहू से कहो ना। चल, केहू से नाई कहब, कैसे कहा जात है हमरे लोग, केहू से कहब और सुने तो कहो। हाँ जीजी, मने वही हमारो इज्जत पानी राखे हुई, ना केहू जाने पावे कि हम नैहरवा से जबरदस्ती मंगाई को देखाई थे ससुररिया मा कि हमरे नैहरे से कुल आवत है वाला है। चलो हो जेठानी, दादा स्वरा गलती में गलती सबसे होता, क्या कैसे कहा जात है? कहो जीजी। हाँ, और का? चलो हो, केहू केहू से नाई कही। हाँ जीजी, कौने बियाह तक का महतारी बाप भेजत है, उठा उठा नैहरे बिटिया के दे देती हुआ। अब चलो काम धाम देखो, अब वह बात ना खोदो।